हे नमस्कार भइया, अरे और का हाल चाल बा? सब बढ़िया बा? अरे भइया, अरे जात ही, आज हमरे गाँव के मेला है, जात ही मेला में आपन चाट के ठेला लगावे। देखबा का ठेलवा कैसे बा? चला मिलवाइत है। का हो काका, अरे मेलवा ना चलबा का? जात ही मेला में चाट बेचई, काहे के कि जानत ह, खरीदे बाटी नया ठेला और सोचत ही जाए के मेला में लगाई देई। काहे बे जनत ही यह गुब्बारा के धंधा में कौनो फायदा बा नाय। सरऊ जानत ही तोहका हम, जवन हम करब ना उहे तुहू करबे। देखे इधर कि काका ठेला खरीदेन, आ तुहू लइके चल देहे हा गदहा। सारे जेतना तू दिमाग लगावत है ना चोरे वाला, उतना तोहरी के नाईं अगर और कौनो चोर लगावे दिमाग ने, तो का जनी केतना धन लूट ले। ए ककवा, जान ल अगर हमार मूड सनके, त ई ठेला मेला एक्को तोहार लई जाए न देब, बताई देत ही, समझे? तई का रोकबे बे टिबियहा सारे, तोहरे बा औकात हमार ठेला रोके के? तोहर बापो न रोक पइहीं, समझे? रोक के दिखावा। तू सारे अगर हमरे लगे आपन ठेला लगाया ने, तो जान ला कि जौन चाटे वाला देखत है पलटा ना, पलटवा देखत है, घुसोर देब तोहरे मुँहा में, समझे? और हम डोलाई देब चार पाँच नहीं चटवा की नाईं। कटहर, कुछ न कही पउब्या, समझे कि नाई? अरे यार काका, छिनारी के परेशान करत बाटा, लगावइ नाई देता, का करबा एतना जगह बा कुल, आय? का करबा? तोहरो पास एक्कै ठेला बाटइ है, कुल जगहवा लाइन का करबा? ए, बेच बाच के चला छिनारी घरे, हियाँ का वहीं तू जमीन लिखावे जाता है का? बात करत है। ई जगहवा जौन खाली बाटे देखत है? अरे ससुर, इहीं तोहरे अम्मा के बैठाई देब, जलेबी बेचही, समझे? गदहा। और जब ठेलवा लई आवत रहे त का कहत रहे? कौनी के लई जाबा देख लेब। तू का देखबा यार, तोहरे जैसे ने 38 जने के देखे ही हम। अरे काका, 38 ना, 36 होत है। तू सारे पातर कहबई यह है, मुँह टेढ़वा सारे। सर्दिया में सारे तोर नकियो बहत बा, हैं? तोका तो हम गिन लेहे ही, जान ले तोरी के नाईं 10 ठे रहे ना, तो दुइये ठे मान के चला। तो 36 और 2 38 ना होई गए ना? अरे यार काका, हे काका, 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 हे, मजाक करत रहे यार, लगावे दे भाई, लगावे दे ना तो कुल वहीं जान ले कुछ धंधा होई न पाए। तोहरे मजाक के ऐसी तैसी ससुर। अब भैया आवत जा, चाट लैला हो, एकदम बढ़िया, 10 रुपया में एकदम गरम गरम चटपटा मसालेदार, समझे? ए, छिनेरी के, तोहरे बेचे के सहूर नाई ने। तू सुनबे हम कैसे बोला, सुना। अरे आवत जा भैया, अरे आवत जा, सबके उ आवत जा। अरे चाट, चाट, 8 रुपया प्लेट। अउ जानता है, खाए के बाद एक कलछुल और ला, लेकिन दोबारा जिन ले जाए, बताई देत ही तोका। कबे ई बताओ, तै कहत है एक कलछुल और, एक कलछुल और ससुर मारे बे कहत है कि और कुछ कहत है, समझ नाई पावत ही हम। और ई बताओ, 8 रुपये प्लेट बेचत है, सरऊ घरौ से भर देबे, समझे? अरे यार काका, दत्त तोहार गई, तोहका चुल्लू भर पानी में डूब जाए चाहे, ये तो तू नाई समझ पावत है, समझे? आ समझियो न पउबे, काहे के कि समझे खातिर दिमाग चाहे। बुजरऊ के सारे, तू हमका सिखउबे, हैं? हमरे दिमाग नाई ने, तोसे ज्यादा दिमाग बाटे, समझे? आई हमका सिखावे, मारब सरऊ एक तमाचा ने, मोहना चला जाए तोरे भगोलवा में। सरऊ तोहइन बेचबे, हैं? कहता हमरे दिमाग नाई ने, देखा वहीं हम बेच के दिखावत ही है, देखी तोहरे केतना दिमाग बा। अरे आवत जा भैया, अरे आवत जा, चाट एक प्लेट 8 रुपया में, और ओकरे साथे एक फुल्की फ्री। आवत जा भैया, अरे आवत जा, एक प्लेट चाट के साथे एक प्लेट और फ्री। काहे बे कि एकरे पहिले एक कलछुल मिलत रहन न, और ज्यादा मिले यार, का करबै छिनारी के कुल। ई सरवा कहत बाटे है, एक प्लेट चाट के साथे एक प्लेट और फ्री। एकर मतलब हम समझ नाई पावत है। रुका, पूछी तो बताई थे। कबे ई बताओ, तै सारे एक प्लेट चाट के साथे एक प्लेट फ्री देत है, हैं? हमें समझ नाहीं आवत है, तै का कहत है? दुकनिया बेचबे का अपन? अरे उही बात कहत रहे काका, तोहरे दिमाग नाई बाटइ है, समझबा कहाँ से? बुद्धि होत तो तोहरे समझ में आवत।